अरे महारानी, खाली चाय दइ दिहे हो, कुछ और दइ दिहे होतिउ एकरे संहरिया। मने अबहीं कल्हिया नमकीन लाए रहन, ओका सुखे लइके चला गए, अब बड़ा वाला ठू चिप्स लाए रहन, ओका कलुआ लइके चला गए, तो का दइ दिया अब? अब हम सझवक दारू लइके आए रहन, तो दूनो जने चिप्स और नमकीन लइके हमरे लगे पहुँच गए। तू तो कहत हव कि हम दारू नाई पीत है। अरे तो कहूँ अपना पिए खत्ती थोड़ी न लाए रहन, सुखवा खत्ती लाए रहन। तुम जितना गलत समझती हो मुझे, उतना है नहीं हम, वैसे भी चार गुना ज्यादा है। ओहो भौजी, बनवारी भैया दारू पियत हैं तो तू काहे नहीं बोलतिउ? ई देखो, यहाँ आई गए भैया, सुकवा सनिच्चर। बोलत तो हिन रे, कमन मियर बोले। अच्छा, सही मा? हाँ तब का, कहत हिन कि तोहरे साथी संघरिया के किया पर जे तुहें दारू पियाइस है। बनवारी भैया, जूता मारत हौ, उहो भियई के। नाई जाने सुखे भैया, ये जानत हैं कि हम जानित नाई है। अबहीं कलिया ये आई गए पी के। हम कहेन इनसे कि फिर आई गए पी के, तो ये कहत हैं के हो तू? तो हम कहेन कि हमें भुलाई गए तू, तो ये कहत हैं कि दारू और शराब हर एक गम भुलाई दिया था, तो तू के हो? खतरस खेलब तो बनवारी भैया पुरान आदत है। हजारन दाईं समझाएन होबे अन्हे कि दारू शराब बहुत बेकार चीज है, ई धीरे धीरे इंसान का मार दियत है, लेकिन समझे वाले नाई हैं। अरे तो हमहीं का मरे की इतना कवन जल्दी है? तू हौ एक नंबर का अइबहा, जाने कि नाई? अच्छा, तो हम अइबहा हई? तब का? तो एकरे हिसाब से तो सुखवा महा अइबहा है। अरे बिचवा में हमें कहाँ से घसीटत हौ यार? से कि हम एक शीशी पीत है तो तू दुई शीशी पियत हौ। कहो सुखे भैया, ई बताओ, तू दारू काहे पियत हौ? तू भौजी नाई जान पायू, हमार शादी टूट गए रहा, यही के नाते पीत है। तहार सदिया टूटा काहे रहा? हम दारू पियत रहन, यही लिए। वो एक नंबरी है तो तू हौ 10। हाँ तब का, हम किसी से कम नहीं, भले ही हाथ पैर में दम नहीं। आओ लड़के देख लियो दम है कि नाई। सुखवा, यकीन नाई करबे ना, एक नाई पटकब तो कम से कम नौ घुमड़ैया खाबे। अगर दम हुए तोहरे तो अंगुरी छुआए के देखो। आओ कई लेबे ते। कायदे में बात किहो बनवारी भैया। ई तो नाई होए सकत है। अरे तो जान लिहो। नाही तो काव कई लेबो तू? अरे तो जान लियो बनवारी भैया, पड़ोसी ही पड़ोसी के काम आवत हैं। अगर घर में आग लागत है तो पड़ोसी पहिले दौड़त है। हाँ तो अगिया लगौतो तो पड़ोसी हैं, तो फिर दौरी के? काव तोहरे दूनो जन के सवत घत बाझ रहत है, हरदम लड़ते रहत हौ। ई है हरामखोर, लेकिन तुहसे तो कमे हन। भगवान कसम खा के कहता हूँ सुखे, मारूंगा कम, लतियाऊंगा ज्यादा। भौजी देखो यन्हे। हम तो भैया यन्हे देखी देखी अघाई जाइत है। भौजी, ये ऊ मेरवा आदमी है, यन्हे अपने खुशी से उतना खुशी नाई मिलत है, जितना दूसरे के दुख से यन्हे खुशी मिलत है। ये ऐसे हइये हैं ये सुखे भैया। अरे भगवान हिया जब अकिलिया बटत रहा तो का करत रहे हो तू? तोहरे संघरिया साथ फेरा लियत रहन, और का करत रहन? बोले जहर। कुछू कहव तुहैं, तैसे कहबू बोलेव जहर। ना बोलव तो कहबू काव माहुर यस खाए बैठा हो, फुर्सत कौनो में नाई है। तहार कमवे वैसे है। तहार काम नीक है तो तू रहो यहीं, हम चलित है यहाँ से अब। कहाँ चलेव? जहन्नुम मा। चाहे जहाँ जायो, लेकिन बर्तन माजे बादे जायो। ई बर्तन वर्तन बनवारी ना मजिहैं और ढेर जोर जबरदस्ती करबो तो आज बर्तनवा फोर फार के कुल चुरकुन कई देबे। तू बर्तनवा फोर के चुरकुन कई दियो तो हम तुहैं फोर के चुरकुन कई दियब। अरे औरत हो तो औरत घत बात करो, मर्यादा में रहो। 100 में 101 बात झूठे बोलत ह, अब बनत ह मर्यादा पुरुषोत्तम। काव झूठ बोलेन है तुहसे हो? ने पिछले महीना में काव कहे रहा कि अगले महीना में तुहैं कहूँ ले चलब घुमावे, गर्मी बहुत है, ठंडी जगह पे ले चलब। अरे तो ले नाई गयन रहा। कहाँ ले गए रहे हो नास भाई, इतना झूठ बोलत हो? सुनो, पहिले पहिल स्टेट बैंक में लइ गए रहन और दूसरे बारी पंजाब बैंक में लइ गए रहन, ओकरे बाद आईसीआईसीआई बैंक लइ गए रहन, ओकरे बाद एचडीएफसी बैंक में लइ गए रहन, तीन चार जगह ही तो लइ गए नहा। तू कहे रहा कहूँ ठंडी जगह पे लइ चलबे। अरे तो तीनों चारों बैंक में तो एसी लाग रहा, खूब ठंड ठंड। तो कहीं जम्मू कश्मीर, उत्तराखंड, मसूरी या मलानी चाहे नैनीताल कहूँ लइ चलबो। अरे कुछु नाई, इतना बजट नाई है बनवारी के पास। जितना कहन उतना किहन, बनवारी जितना कहत है उतना करत है, चाहे गटई कट जाए सुखे के। तू बेचारे को ओकरे पीछे पड़ा रहत हो। तू अबहीं एकर हाल जानत नाई हिउ। कल्हिया बीसन जने मिलके एका कूटिन है जैसे चूरा। ऊ काहे? गए रहा चंदा मांगे। तो एम्हे कूटे वाली कौन बात है? तू नाई जनतिउ, जौने खिया ये चंदा मांगे गए रहे तो ओकरे मेहररुआ के नाव चंदा रहा, उ मनैया रहा उल्टी खोपड़ी सन किहा, तो एन्हे धइके कूट दिहिस। तो एन्हे कमीनऊ का कौनो और नाव नाई मिला रहा? तो एन्हे कमीनऊ का कौनो और घर नाई मिला रहा? अरे तो ये जनते नाई रहे होइहैं, तब्बे तो गए रहे। हाँ तो खाए मार, बस तो बहुत बड़े ज्ञाता हैं ये, अपने दाईं बत्तिये गुल्ल होई जात है। तोहरे हियाँ आइब गुनाह है यार, तोहरे हियाँ आवो तो इतना बेइज्जती कई दियत हो यार कि कब्बो कब्बो सोचे पे मजबूर होई जाइत है कि ऊपरा वाले हम्मे खाली बेइज्जती करे खातिर पैदा किहिन है? बेइज्जती वनकै हुअत है जेकरे इज्जत हुअत है। इज्जत हुअत है वनके जेकरे हित व्यवहार सब इज्जतदार हुअत है। तोरे हित व्यवहारिक सब हैं लाखैरा। तुहसे ज्यादा हित तो हम केहू के नाई समझित है, या बनवारी भइया। आय, आय, का कहत है? हाँ, तब का बनवारी भइया, तहार जबनिया भले कठोर है, लेकिन दिल से बहुत नरम हौ तू। सीख लियो, सीख लियो कुछ सुखे भइया से। अरे झिनकू का अम्मा, तू जानत नाई हिउ, ई ऊपर से जवन इंसान देखात है, उ है नाई। अब कहो तो हनुमान जी के घर सिनमा फारि के देखाई दी तुहैं भइया, लेकिन क्या करूं, ये पॉसिबल ही नहीं है। हाँ तो भइया बाबू लोग, वीडियो कैसा लगा? अच्छा लगा तो कमेंट करके जरूर बताइए और लाइक, सब्सक्राइब, शेयर करना मत भूलें।